खाना वाना खाया? अच्छा, नाई खाया है, आई हम खियाई दी। तहार ना बहुत याद आवत है। हियाँ दे मोबाइल, केसे बतियात है? का हो छोटकऊ? अरे भौजी, का जनी केसे ने धीरे धीरे बतलात बे बैठ के। हमार सहेलिन तहिन बतियात है, शंका करत हत गे तू सभी। सहेली हन के फोनवा काट दिही तई, लगाइ के दे, तोहरे सहेली से हम बतियात ही। पहिले हमार मोबाइल दइ दे, अपने काम से मतलब रखा करा तू, ठीक है? अबहे मारब एक तमाचा ना, सही होइ जाबू, ज्यादा जुबान हमसे लड़ाबू तो। जाए छोटकऊ, डाँटा मारा जिन, जब बतावत हइन कि हम अपने सहेली से बतियात ही, बतियात ही होइहीं। अरे भौजी, तू जनतू ना, ई अपने सहेली से नाहीं बतियात बा, कौनो लवंडा से बतलात बाटे, हम कइयो दिन देखे ही। तै ज्यादा जानत है हम लवंडा से बतियात ही? जवन टिपिर टिपिर बोलत हऊ ना, अबहे जाके बड़का भैया से बताई देब ना, लतियायु जाबू। जाता न बताई दे, हम भैया ये ना डेराई, जब हम अपनी सहेली से बतियात रहे, का करे डेराई? हमार मोबाइल दइ दे बस। छोटकऊ, दे देत कहन मोबाइल के, देखत आ कैसन बोलत हइन, बोले के सहूर नाहीं। भौजी, तुहुए नाइन कोरे से बोलत हऊ, देखत नाहीं हो कैसे बोलत हन हम्मई। हे देख, तइका मोबाइल ओबाइल ना मिले, जात ही ने बड़का भैया के दइ देबे। हमार मोबाइल दइ दे बस, हम नाहीं जानी। मिले उले ना। तू केथा बदे हम्मा हियाँ बोलाए हो? हमरे घरे वाले ना मार के मोबाइल छोर लेहन, बात ओत करब मुश्किल होइ जाए। जब मोबाइल तोहार छोर लेहन, तब अब हमसे बात कैसे करबू? हम ना बात ओत अब ना करबे, हमें भगाए ले चला। देखा पगला जिन, चुप मार तू जा घरे, हम तोका भगाउब भगाउब ना। हम घरे ओरे ना जाबे, हमें लिया के चला, हम घरे भाग के आई ही। तू हियाँ बोलाए बाटू ना, अगर केहू देख ले ना, बवाल होइ जाए, तू हियाँ चली जा। हम घरे ओरे ना जाबे, हमें लिया के चला बस। तोहका हम कहा तो तू जा घरे ना, हम तोहका बाद में लिया के चलब। करे इहाँ का होत बाटे? भैया ये ना हमें जबरदस्ती हियाँ बोलाएन, हम आवत ओत नाहीं रहे हैं। केथा बिना तोहका ये बोलाए बाटे नहीं है? हम ना ऐसी बतियाई नाहीं चाहे ना, हमसे जबरदस्ती बतियात हैं। नाहीं भैया, अइसन कौनो बात नाहीं है, ये झूठ बोलते नहीं, हमें खुदे बोलाइन है। अच्छा, एक काम करते, जा घरे, हम इनसे बतियात ही है, जा। ठीक है। भैया, हम कसम खाए के कहत ही, हम झूठ नाहीं बोलते, उन्हें हमें बोलाए रहे, हम उनका नाहीं बोलाए ही। हमें पता बाटे है तू नाहीं बोलाए बाटे, हमरे बहन बोलाए है तोहें, वो तोहें खाली फंसावत बाटे है। भैया, उनका हम इतना समझाए ना, चली जा घरे तू, लेकिन वो कहा दिन हमें तू ले भाग चला। तो बढ़िया किहे जौन लेके नाहीं भागा। हमार बहन भले बाटे उ ना, लेकिन ओकरे चरित्र के बारे में हमें पता बाटे अच्छी तरह से कैसे बाटे उ। भैया, उनका समझाए बुझाए के ना उनका शादी बियाह कराई दे। ठीक बाटे है, हम उनका शादी बियाह कराई देबे, लेकिन तू इतना ध्यान दिहे, आज के बाद उनका फोन उन किहे जिन तू। ठीक है भैया। हाँ, जा।